अरे बड़की जिज्जी, अब तो पेड़वा से उतरी जाओ। नाही ललका दखिनहा, नाही, उतरे उतरे क हम तोहरे पछिन बिल्कुल ना कहा, हम उतरब उतरब नाही पेड़वा पर से, कोई पर से कूदि के आपन हाथ गोड़ तोड़ ले, बस खुश होइ जइहैं। मने बताओ ललकी दखिनही, हमें एक ठो कोनो चीज के शौक चढ़ा तो वो नहीं पूरा करते, और यो नहीं कहते मोटकी तोका कुछ चाही कि नहीं चाही। तो हम उतरे ना कहा ललका दखिनहा, जाओ तोहरे पछिन, जाओ, चली जाओ, जाओ यहाँ से। अरे बड़की जिज्जी, हमरे पछिन तो चली जावा जाई, लेकिन ऊपर पेड़वा लटकी ही, राम न करे कहूँ सरक के गिर जाओ, तब तोहरे दुर्गत रही। अरे बड़की जिज्जी, गुस्सा थूक दे, उतरी आओ। बड़े जने तो खाली पैसवे लागी, दुर्गत तोहरे देहिया क होई, हाथ गोड़ तहार टूटी, दर्द तुहे झेले क पड़ी, दवाई इंजेक्शन तुहे लागी। तो जिज्जी, इही नाते कहित है उतरी आओ जिज्जी हमार। पूरा दर्दिया तुही झेले क पड़ी जिज्जी, बतिया नाहीं समझती, उतरी आओ जिज्जी, उतरी आओ। हाँ तब का जिज्जी, दखिनहिया सही कहत ही, काहे अपने जियरा क सांसत किहे ही, उतरी आओ जिज्जी, दुर्गत ना करो अपने देहिया। लियो देख लो मेही काका, देखत हो इनका जिद। मने बताओ बुढ़ौती में इनके ये कौन शौक चढ़ा है? मने बताओ, बुढ़ौती में अइसन शौक चढ़त है? अरे जवानी के शौक हो तो समझ में आवत है। मने बताओ, इनके बुढ़ौती में अलगही शौक चढ़ा है। अब यही बोली डांटी, मारी पीटी, तो यह सभे कही कि बनवारी मारत गरियावत है। ई तो नाई केउ जानत है कि मोटका केतना जुलुम ढावत ही बनवारी के ऊपर। अब देख लियो काका, तुही देख लियो, पेड़े पे लटकी ही, अब कहूँ सरक के गिर जाए तो इन्हीं तो हाथ गोड़ टूटी, इन्हीं तो परेशानी हुई, हमार तो खाली रुपयवे लागी। अरे हमें का करे के रही, खाली ले जाके अस्पताल भर्ती कराए दे के रही, परेशानियाँ इन्हीं तो होई, इन्हीं तो परेशान हुइहैं। अगर हमरे परेशानिया के तुम्हें दिक्कत होत, हमार परेशानिया तो बुझबे करते हो, तो एक ठो चीज कही तो खरीदे के तो खरीद दिए होते हो। ऐसे तो नहीं करते हो, जाने कि नहीं जाने हो। का मोटका बच्चा, का अति किहे? मने का आपन जिद मना खातिर पेड़े पर लोग चढ़त है का? अरे जिद मनावा जात है, आपन पति पत्नी बैठ के बातचीत कई का, तू जिद बानी के पेड़े पे चढ़ी गई हो, कहूँ गिर परो सरक का, हाथ गोड़ टूट जाए तब का होई? अरे बच्चा, तहार बुजुर्ग सास ससुर, तहार महतारी बाप, अब तोहरे पति परमेश्वर बनवारी, सबके तू आफत में डाल देबू। अरे तो बताओ, तुहे दिक्कतिया का है, परेशानिया का है, जौन पेड़वा पे चढ़ी के बैठी गई हो, आखिर तुहे चाही का हो? आ जाओ काका, हम इनसे कहूँ सोना चांदी हीरा जवाहर नहीं मांगित है, इनसे कहने एक ठो स्कूटी खरीदे, हम कहूँ बार बाजारे जाए रहा या नैहरे आए जाए रहा है, तो हम इनसे अपन आई जाब, तो ये समझते ही नहीं है। आय, स्कूटी खरीदबू? अरे का ये मोटका, का चाहत हो कि बनवारी जीते जी स्वर्ग सिधारी जाए? अरे काहे ऐसे करत ही? जवानी में कबो चलाए रही हूँ स्कूटी? हमरे सबे जब लवंडा रहे, हमरे सबके जमाना में तो साइकिल चलता ही नहीं रहा। अब तू बुढ़ौती में स्कूटी चलावे कहत हू, ई तो बहुत अनर्गल करत हू, बहुत अनर्थ करत हू और कुछ नहीं। अरे खरीदे का स्कूटिया तो बनवारी खरीद दिए, लेकिन तू ना चला पाओ, कहूँ केहू ले जाओ ठोक ठकाई दियो तब का होई? आ देखो काका, हमरे मुँह से कुछ टेढ़ सोझ ना निकलो, चुपचाप तू यहाँ से चला जाओ, जब तक स्कूटी नहीं खरीद के दिए हम ना उतरब। अरे बड़े जने, तू ही मान जा बड़े जने, खरीद दे स्कूटिया बड़की जिज्जी के, ठौरी जी हो जाए, अपने मान जाए, खुदे मना माथुर हो जाए इनके। अब देखा तो काका, देखा तो का करी है मेहरारू का, अब ये मार खाए वाला काम नाई करत ही। देखो बनवारी, हमार बूढ़े बुजुर्ग के एक ठो बात मानो और दिमाग में बैठाए लियो। पत्नी जौन होते घर का लक्ष्मी होते, देवी होते, जौन पत्नी कहाए ओका माना जात है। और मान लियो स्कूटी मांगत ही तो एक ठो खरीदी दियो, वह ना चले पे तू तो चलाए पेबो, अपन बैठाए घुमाए टहरायो, दोनों जने अपन घूमे टहरायो, में लड़ाई झगड़ा कौन बात है? नहीं उतरबे रे पेड़ा पर से, नहीं उतरबे? उतर, ए मोटकी भैंसे, उतर नीचे, तब तोका बताई, उतर। नहीं, नहीं, हम नहीं उतरब, बिल्कुल नहीं उतरब। पहले बताओ, खरीदबो तो उतरब, नहीं, नहीं उतरब। अरे हथिनंदनवा, उतर चल, खरीद देते, लेकिन लड़बे भिड़बे तो हमार कोनो जिम्मेदारी नहीं रही। कौनो बात नहीं, हम लड़ भिड़ब तो हमार जिम्मेदारी, तहार नहीं, तू खरीदो तो पहले। जाओ बड़े जने, अगर तू पहले मान गए होते तो काहे इतना परेशान करती बड़की जिज्जी? खुश हो गई ना बड़की जिज्जी? हाँ ललकी दखिनहिया, खुश हो गई, अब तो स्कूटी मिलबे करी।